12 बज गए, पता नहीं कहाँ रहि गए। बताओ, इतना दोपहरिया होइ गए, कहीं ना सुबह। जय राम। जय राम, जय राम। और का हाल? ठीक है भैया, बैठो भैया। ये हमार छोट भाई हुए। अच्छा, अच्छा। हाँ। का नाम है इनके? इनका नाम है गोबरे। गोबरी? हाँ। अरे गोवर्धन। अच्छा, अच्छा। हाँ। हमार तो जनता है हो। अरे तहार नौवा तो विख्यात है ये भैया। हाँ। बैठो जैसे भैया। और घर परिवार ठीक है? हाँ, सब ठीक है। बड़ा लेट कर दिया भैया हो। असल बात पेट्रोल नाहीं मिला रहा, टंकी पर साट रहा। हाँ, वो तो हाँ, फुल लंग है। तो दो तीन चार टंकी में गए तब पायन, तब आयन। बैठ जाओ, बैठ जाओ। पर ठीक है। अरे बैठा बा, दूल्हा। अरे ठीक है हो। दुल्हा हुआ तू। दुल्हा हुए? बैठा थे दुल्हा लोग। तो अपने अम्मा पापा के नहीं लेके आए भैया? अपने अम्मा पापा का लाई जब पहले मर गए। मने बतायो ना रे भैया, इन्हें कुल यार बात हुआ। बताए ना, असल बात कुछ सन पाता रहत हैं। अच्छा। पहले हम बताए रहन, देखे गए रहा तब बाय कि अम्मा पापा मर गए बहुत पहले। हाँ। हाँ। हम जानी यही सुना ना कि चला गए कहूँ। वाह। मर गए बाबू। तो जैसे बिटिया ना दिखाती तोहार हो? बिटिया आई हुई, लिया बैठी। कहाँ बैठी? कहाँ दूसरे घरे के आए हो का? नहीं, दूसरे घरे ना, ये पेड़ो गड़वा ही। बुलाओ, बुलाओ। बुलाओ, तब बुलाओ। दिल लगना। बुलाओ ओ तो दिल देखी लगना। कहाँ बर्दाश्त है हो, गोबरे? तब और का? भेंट होई है तो तुरंते कइ होई। चाहे जस होई, हम सब पास है। हाँ। ये संस्कार। हमार ना, हमार ना। देवर, देवर हो चली। पकड़, पकड़, धइ लियो, पकड़ धइ लियो, धइ लियो। पकड़ लियो। शर्म लागत है भैया हमरे। ऐसा शर्म लागी तोहरे रुआज। बिटिया हुआ हो। बिटिया तो बिल्कुल फिट थी बाबू। हाँ। हाँ, हम्मे पास ही। अच्छा, अच्छा। हाँ। चलो बैठो भैया ना। जैसे पढ़े लिखे ही हो? हाँ, पढ़े हैं। कितना? 13 तक। 13, अब मतलब अपना BA कितना पढ़े हो भैया? हम बीएड के हाँ हैं। अच्छा, अच्छा। हाँ, पढ़ाई लिखाई में पेला परा है। वो तो बीएड करे तो पेला ही है। हाँ, चार छह कलम जेब में रहा, मगर असल बात दुकान में मिला नहीं, पैसा नहीं रहा फुटकर। हाँ, हाँ, तब। ये बात फंसा नहीं, तब कलम हम चार छह ठो हमेशा जेब में लगाए रही थे। हाँ। हाँ, कि लोग जाने अरे पढ़ा भाई, लिखा। रतिया, रतिया भर पढ़े थे। तब। तब भैया, दान दहेज? हमें दान दहेज कुछ नहीं चाहिए। अच्छा। हमें खाली बिटिया चाहिए और बिटिया के साथ एक मोटा भूजा दे दिहो। वो तो देबे हाँ, करबै। और हमें कुछ नहीं चाहिए। तोहरे दिहा का होई? भगवान देहे तब होई। नहीं, बात तो सही है हाँ। भैया, पढ़ा लिखा गोरहर भी, तोहार बिटिया असल बात गोरहर ही, अन्हेरे में जोर के आ रही। बप्पा, बस उतना हमें ठीक है। ए बुढ़ऊ खाए काहे आए बाटे, कहाँ है लड़कवा? पगलान ही तू। का भय? ये नहीं हुआ है। अरे ऐसे कालिया से हम बियाह करबा, जाके अपन शकल पहले देख ले हरामी काज का। ए भाभी, ए, ज्यादा हुआ था। चुप रहो, बता बाटी। मने तोरे वहाँ फूटा बा का? ई बुढ़वा से हम शादी करबा? एकर मुँह देखा तो पहले जाए के देख ले आपन कहूँ। हरामी काज निकाल मुँह उठा के चला है लड़के शादी करे। हरामी तो कुकुरिनियो नहीं पूछी, हमार तो बतिया छोड़ो। चुप। का चुप रही बप्पा? पढ़े लिखे ही। पढ़े लिखे होइया, होइया अपने लगे। इतना हियर है तो मिले है कोनो पढ़ा लिखा? हम नाई जाब करे, जाओ तू ही कह लियो। ए बुढ़ऊ, समझा लो ना, अब मार हो जाई बही। भाग के चला जाओ, इज्जत समार समार यहाँ से। मने तू हमें बेइज्जत करे के बुलाए रहा अपने घरा? ना भैया, हम ना जाब, हाँ। हमार बिटिया है, मेरे बोली। तोहर बिटिया जब खतरा ही नहीं बांधा रहा ना रही, तब का करे हमें तू अपने घरे बुलाए? देखो, तमीज से बोलो भैया। हम तो बेचा ना बोला। हम नहीं कहते हो तो काला काला साले। मैं तो हम काला हैं तो का कहे? हमरे धन हमारा है कि इनका साथ बिटिया का हम तौल दिया। हम काला पीला कहिए हो, हमार ब्याह ना होई। तब मुँह नहीं उठाया। होई काहे ना तोहर ब्याहवा? तब काहे हमें कहिस? का कह दी तोहर बिटिया, हमार बिटिया तो है। अब देखा था तना लड़चट्टा सुन नहीं पाए, वही काव काव कही। तब कालिया का कालिया ना कही, तब काव कही? हे गोबरा, चल लाड़े बरहाज मेहरारू, गाड़ी घुमाओ। पैर कमर में ना आए, बियाह करे। कपड़ा, गाड़ी। कपड़ा पहरे जैसे केथरी में भरा रहा, भैंसिया हुआ बकचोदी करत ही। चल भैया, आओ। सही नहीं तोहका पसंद रहा? मने और बुढ़वा से हम शादी करबे का, अपन जिंदगी बर्बाद करबे? चलो ठीक है, दूसर कहूँ देखी थे और का। चलो। गोबरे, हाँ। इतना बड़ा बेइज्जती। अब तब जो न गोबर हो करे घरे ले चलो। हम पढ़ा लिखा मनई हन, इतना हम बेइज्जती ना बर्दाश्त कर पाई। मने बताओ और तो। बियाह हुए चाहे लाड़े से ना हुए। हाँ, ठीक है, उनके मुँह में मूत मारब हम। या बैठा है। कहाँ रहे हो? चाहे दुनिया में रहे तो उसे का मतलब है? तू बहुत बदतमीज मनई हो जोखन। कौन मेरे बदतमीज? हाँ। फटियान का है? मने हम बैठ के हाँ हन, और तैयारी करी थे मास्टरई का, और जवन हमें घर बता दियो लड़की, हाँ। गैन होकर बाहर पर मैं बेइज्जत कर दी। काव कही? काला पीला उल्टा सीधा कुल दुनिया के सब बोली। अरे तब काला हो तो काव कहे? वैसे बिटिया ही ओकर खत रहिल, हाँ। वैसे ओकर बाप खत रहिल है। हाँ। मने यस घरे में रिश्ता लगाई भो। नहीं तो हम ही थोड़े जानत रहन कि तोहे नहीं पसंद के। तोहे खूब पता रहा, खाए जे घर पे लिया, घरे बैठा रहबो, का पता है दुनिया में के कौन मेर है? अरे तो यस जानत रहेन कि ऊ कहे हाँ, तुम्हें। यह में लड़चटाई वाला काम करे खोजो खन तो हम बियाह ना करब, ठीक है। हम नौकरी कर लियब, जी खाए लियब अकेल। अच्छा ठीक है, हम जाके उनसे मिली थे उनके घरे। तो आप मिल के का करे हैं भैया, जब वो इतना बेइज्जत नहीं तो अब हम नहीं करब वही घरे शादी ब्याह। हाँ, ये तो तुझे चेतावनी दिया है ना कि अगर सरियारी के रिश्ता कब्बो जिंदगी में पायो, तो कोई के बतायो, और नहीं तो हमें ना बताओ, नहीं जोखन मारा जाबो तू। ठीक है भैया। हाँ। अब तू जाओ। चल ले, गोबरा गाड़ी घुमा। अब हम जाइत हब उनके घरे, देखो। तू जाओ चाहे गाँव में रहो, तोहरे में क्या बाजा है यार? का हाल है चिरऊ जी? ठीक है यार, हम एक ठो लड़का भेजे रहेन तो का कहि दिहो तू? का कहि दिहन? हाँ। मने बिटियो के नहीं पसंद आए तो वो करिया करिया बूढ़ बूढ़ रहे तो कहि दी तो का बात? तू ऐसे बेइज्जत करके भेज देबो, चाहे जे का अगुआ दे दी तो का है, वो बड़ा मुहारा चढ़ के बाजत हो बप्पा से हमरे। वही लड़कवा जौन भेजे रहे। लड़कवा जो तोहरे बिटिया हो या बहिन हो, वैसे करवा रहे, समझे कि नाहीं? हम नाहीं जब ओसे करे। अच्छा। हरामी तो बहुत नीक हो। अब ये नीक है, ये है। अब तू यक्को बार हमसे तू कहे ना लड़का खरीदे का, बताई दी। हम ना कहबे। हाँ। ठीक है, हम देखे हैं लड़का, हम जाबे कारो का दिखाई सुनाई कर। हाँ, तो जाओ देख लियो, दोबारा कहो ना हमसे। मने कहीं का ना कहब यार। तो चिल्लाओ ना, नहीं तो भाई का कही? ठीक ना होई तोहरे लिए। तू का लड़का बताओ तो बूढ़ बूढ़। बप्पा तू चुप रहा, बताई दे का बूढ़ आई बिटिया के अपने। का कह लेबो तू? हम बहुत कुछ कह लिए, बहुत कुछ कह लिए। जा उठो तो यहाँ से। जाइत तो हो चिरौदी के नेका, तू ध्यान क्या रहो अब? यही में तू बियाह कराओ तो कि सबका जा। चलो बप्पा खाना खाए। आए ना आए भाई। आवत होइहैं भैया, थोड़ा टाइम लगत ना, अपने ही रोडो तो खराब है कुल। वह दिखाई सुनाई रहा तो कहन कि तोरे नहीं करवाई दी। ना, हियाँ सही है। बुआ कहाँ गई? भैया? गई होइहैं घास वास काटे। पाए लगी, पाए लगी। आ चुके। खुश रहो, गर्भवती हो जाओ जल्दी। बैठो। बैठो तो रे। बैठो। पानी वानी ले आई ना? नहीं, पानी वानी नहीं पिया जी भैया। बैठ जाओ, यहीं बैठ जाओ। कौनो तकलीफ उकलीफ तो नहीं हुआ आवे मा? नहीं, बस टाइम से मिल गया रहा तो चला आवा गए। अच्छा, अच्छा। तब और हाल चाल ठीक है? सब बढ़िया है। बहुत पूछे पर रास्ता में यहाँ। हाँ, तो जैसे ये फुफ्फा लड़का तो हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहन कि जैसे फुफ्फा यहाँ करवाई दी, बुआ है ना, यहीं गई हैं अलगे। घरा ना आए ठिकात, पहले ना दिखाई सुनाई भलाई। तब वो तो ठीक है। तमाम हो जाए तो अपन बढ़िया से करा धरा जाई। बहनी? का बप्पा? नहीं हुआ। नीक है। लड़कवा हम ही हुई जैसे। वो तो हम जानता है। ये मेरा काम ना रहे ससुर जी, देखो। हाँ। ये हमें पसंद कैली, हम इनका कैली। हाँ। बाद में ई ना हो पावे कि छुट्टी छुट्टा हुए कोनो प्रकार के। बातचीत कर लियो जाए कोने में है भैया। हाँ, देखो, हम कोने सोने में ना बात करब, जौन करे के यहीं करब, साफ साफ। ना, नहीं, हमें पसंद है। अच्छा। हाँ। पढ़ा लिखा हन 12 तक, उससे ज्यादा पढ़े ना हन भैया। घर द्वार उतना नाई बनावना है। लेकिन पैसा ये है कि कमाइत है, 70,000 रुपया महीना। हाँ, बिटियो हमार भैया पढ़े लिखे ही। हाँ। 13 तक पढ़े ही। 13 तक कौन होता है? अरे वहाँ बीए हमें लागत है करी। बीए करे ही हो? हाँ। अच्छा, अच्छा। तब जैसे खाना वाना बनाए लेबो? हाँ, बनाए लेत है। और हमरे अम्मा पापा के सेवा पानी? कई लेबे। अच्छा, अच्छा। हाँ। तब ठीक है। मांग जात भैया। मांग जा, कुछ ना है। आई पठाई दिहो बस। अरे भैया। और एक चीज इहो बताई दी। हाँ। ना हम दहेज लेब, ना हम चीज दे पाइब, काहे से कि भैया सोना होइ गया बहुत महंगा, उतरे का हम खेत बारी नहीं भैया, तो ऐसा कैसे चली? अरे बिटिया का ऐसा नंगा भी अरे भैया, जैसे तहार दाल नंगा ना भेजो, नंगा कीर्तन। जैसे नंगा भेजबो तो बेइज्जती होई, कपड़ा पहिरा के भेजो। नहीं, कपड़ा तो पहिरेबे कर पाए। हाँ। बाकी नकुनाम, कान्याम और अच्छा, ये का कहता हूँ, तो जाने का तो वैसे नंगा ही भेज दे भाई। नहीं, कहे वाली बतियाई का नंगा कहा जात है का कुल। अच्छा, अच्छा। ठीक है, चलो ले अइबे हम चीज बरन, जैसे काने में की नुकुना में की ले अइबे हम। हाँ। उतना है पैसा। बाकी लड़कियां हमहू का बहुत फिट थी, बहुत पसंद थी। हाँ। भैया, मन का शंका मिटा लियो, बाद में ना कहो कुछ। अब शंका मिटावे लिए तो अलग जाए के पड़ी, लेकिन अब रह दियो का बाद में हम देखब। मोबाइल वोबाइल चलावत हो? ना चलावत हूँ। घर का नंबर कोनो है? हाँ, हमारा है नंबर। जैसे नंबर उम्बर आपन ले ली, कोनो काम धंधा लागे तो बातचीत हुआ करे। कौनो मेरे के पसंद आवे, निकुना महकी, काने महकी, तो व्हाट्सएप पर भेज देब, देख ले हैं। हाँ। हेलो, नंबर वही में डायल कर दियो। पप्पा। अपना डायल करो। अपना दियो। हाँ। ना, ये वो। तू ना देखो। तो भैया, हम ही कह रहे हैं कि दिन ठिकाना जल्दी धइ लियो। दिन ठिकाना तो धई जाई। अब यही लगन में कर लो शादी। और ना हुए तो मंदिर में कर लियो और बढ़िया। नहीं, मंदिर में करब सार, मने बुआ हुआ रिसिया जे कि नियग वग दिया खाए हम मैं। तू चोट भाई धर रहबो। जस तहार मर्जी। धूमधाम से कर भैया, बिटिया हमारे अकेले ही, ठीक है? चलो ठीक है, बराती वाले हैं, सेवा पानी कर दो और कुछ नहीं हमें चाहिए। बाकी हमें लड़की एकदम पसंद ही, हम पसंद है ना? हाँ, पसंद। चलो ठीक है, तब हमहू का अब जाए थे, थोड़ा काम है। हाँ। बस अब फोन से बातचीत हुई। ठीक, ठीक। अरे चलित है। पाए लागी ससुर जी। खुश रहो। कैसे रे? बहुत टॉप कहीं एकदम। हाँ। अइसन ले अइबो ना तो पूरे गउँवा में केउ नाहीं। हमहू बहुत टॉप लागत ही। तब? हाँ, लेकिन जब ले अइबे तो जैसे हमरे घरे दुआरे थोड़ा कम आयो जायो, नाहीं चार आदमी काव कहिहैं। हम जान रहे मुर्चोदी कहे, जैसे मिले अब हमें भूल जाबो। तब अब वो सावत रोज यार, जब मेहरारू आ जाए रोज अइबो तो सब कहे कि लागत राखत है। अरे कहे से केहू के हो जाई, हम थोड़ो नहीं, थोड़ा कम आवा जाही, कह दियो बाबू। हाँ, ठीक। ठीक है, हम चलित है। ए, फोन आवत है मेरे बाबू के। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते। और बढ़िया है? बढ़िया है। अच्छा, खाना वाना खायो? कहाँ खाएन, खाए के मने नहीं कहा। अच्छा, और? अब और का बताई, जब से देखेन, जब से का बताई, कुल सिस्टम हैंग है साला। अच्छा, तब? तब का हो, तू जैसे महात हो, हमें कि ना है? बहुत महाइत है हमहू तो तुमका। अब धोखा तो नहीं दे पाओ? नाही, धोखा देखो तुम शादी करी तुमसे? नाही, आजकल देखी थे न्यूजिया में है कुल जैसे दूसरे के साथ ऐसे फंस के अपने वो का मरवाई दिए थे, पैसा कहती दूसरे के साथ भाग। नाही, नाही, हमार जब कहूँ अफेयर रहबे नहीं करा तब का हो? काल का कहूँ पे हमसे ज्यादा कोनो पैसा वाला पाई गया तो हमें छोड़ दियो। नाही, कसम खाई थे बाबू, हम कब्बो नहीं तुहका छोड़ब। हाँ, अपने बप्पा के कसम खाओ। हाँ, हमरे बप्पा के कसम, हम तुहा नाहीं छोड़ब कब्बो। और अपने अम्मो के? हाँ, अम्मो के कसम। तुझसे हम मिलबे रहन, जैसे 10 मिनट के काम रहा बस। अच्छा, मिले के रहा, तब बताई तू का? हाँ। 2:30 बजे बप्पा हमार मजूरी करे जात है। ये 2:30 बजे कौन मजूरी होत है? 2:30 बजे जात है, 250 रुपया पावत है तब। अच्छा, अच्छा। हाँ, तो तू वही टाइम पे आयो हमरे यहाँ। तेल चटाई वाला तो काम नहीं करत है? ई कौन काम होए? अच्छा रहा जो का तू नहीं जानत हो। तब अच्छा। वही टाइम पर कैसी आई? पिछोरवा कहीं आओ। अच्छा, अच्छा, जौन तोहरे इसे एक इसे कतरवा धरा है ना? हाँ, हाँ, वैसे है। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, तब हम आ जाई। ठीक, ठीक। कहूँ हमरे बुढ़ऊ न देख ले, हमें दादा जहाँ बेइज्जत हो जाई। भैया, तू कहाँ हो? पाए लागी ससुर जी। खुश रहो, खुश रहो। तो ये अचानक कहाँ? अरे, ऐसे चला आए रहे, थोड़ा सामान देख रहा। अरे, तो सामान देख रहा भैया, तो ये चोरी चुपके ना हो, ठीक ना है, पर गांव समाज वाले काव कहिहैं। मजूरिया नहीं करे गए हो? मजूरिया? हाँ, बताई ना। अरे भैया, हम आज तक केहू के खेते में कदम ना धरन, और कहाँ से मजदूरिया करे? अच्छा, अच्छा, ठीक है, तब जाई था और का। नहीं, नहीं, सुनो ही, अब चलो घरे दाना पानी कुछ कइ लियो। हाँ। तब जाओ ना, कहाँ भागा जात हो? अच्छा, ठीक है, तब चलो, चला चली था। पता नहीं कहाँ रह गए, अभी तक ना आए। बप्पा आए जइहें कहूँ तो। बप्पा, तू ऐसी? अब ये ऐसी का करे आ है? सामानो मंगाई रखा थी, ये का करे आए रहे? अरे तो आ जाए। आवर रहे भैया, तो रस्तों में भेटाई गए, मिल गए तो कहे चलो घरे। अच्छा, बढ़िया है आई के। भैया, हाँ? अब हम जा रहे हैं, बहुत जरूरी काम है। अच्छा, अच्छा। और तोरे सब दाना पानी भैया का दे दियो। ठीक है और जाना दियो। हाँ, हम अइबे तब देंगे। हम घोड़ा ना हुए कि दाना पानी दे दियो, बेइज्जती काहे करत हो ससुर जी? खाना पानी, चाय पानी। हाँ, ये का कहा? चक्कर घरे आए भाई हमरे। ठीक है, और का तब? हाँ। ठीक है बप्पा। ठीक। ई बताओ। का? जब तहार पापा कह रहे कि 2:30 बजे हुआ जाए, तो कैसे मिल के हम लुका लुका रहे, आज ना आई गए रहे कहीं पार्टी। तब तो बदे में बताई दिए चाहिए मैं ना। अब ना बताए पाए, मोबाइलो ले रही। अच्छा, बैठो। तब जौन कही रहा वो हुई कि ना? अबहीं ना। तब कब? अरे अब हम वही कहती आए ना, हाँ। रहाई दो, आज बप्पा हैं घरा। कहाँ गए? वही तो कहते कि तोहरे बतुआ दाना पानी करो, हम पानी वानी ना आए पीबे, दाना पानी करे हम ना आए। हाँ। हम वही कहती आए ना कि कहूँ मिली भेटाई आराम से, तब जाब। अब ई बताओ पहले का? कि जैसे हमरे मोहब्बत में कोनो कमी तो ना आए है? नाहीं तो तनको नहीं कमी है। हाँ, तो बाद में जैसे कोनो प्रकार का धोखा ना दो ऐसे कि तोहे हम दिलो जहान से महाए लागन है। नाहीं, हम वादा करित, हम कब्बो नाहीं तुमका छोड़ के और हम हर चीज में मजबूत हन, हर चीज में मजबूत हन, धन दौलत से, शरीर से, वहू से सबसे हम मजबूत हन का जाने रहो। अच्छा। हाँ। तो जैसे कोनो जोर जबरदस्ती ना आए है। हाँ। हाँ, लेकिन जैसे इच्छा हुए तो चलिए कहूँ अल्लाह बैठा जाए, ना जाई। नाहीं, जाओ बाद में तब। हाँ। हाँ। नहीं, हम आए ना तो चाहे दुई बात बतुआबे करब। हाँ, तो लेकिन चलो, बतिया लियो। तो चलो वैसे ही बतुआ, वैसे हमरे डर लागत है, केउ आए ना जाए। चलो। इहमे कौन शब्द लिखा है हो? कपरंतरा का? ला पर छोटिक मात्रा ली, या पर अंतरा या, कालिया। अरे कितबियो छापे वाले पक्का हरामी है सारे। हमरे ऊपर सारा बात हमें लिखा है। हे भैया, मास्टर बन गए तू। बे? हाँ, अब हम पता के का आइत है। हाँ। तब का? तब तो करम जाग के गोबरा तुअर हमार दोनों करम मिला। के अब देखो, काल्हिन चलो चौपहिया लेके आओ जाए, हाँ। कुरमा में, हाँ। चौपहिया गाड़ी ना मारो पहले। हाँ। पहले हम अपने बिहाय देखी। अब तो बिहाय होबे करी, जेकर गज कही तो तेल लगाई आई। अब उनके साथ जौन दुइ जने आए रहली घोड़िया साथ, हाँ। अब तेल लगाई है, हमरे तोहरे। उनसे गोरहारी, हाँ। लपकौआ माल अब मिली। अब नाई खटका है। अब का? अब मास्टर सैलरी कम से कम 1 लाख रुपया रही। का लड़त हो तुम? तू जा अपन काम करो। अरे नाई कुछ चिल्ला, हाँ, काहे ना चिल्लाई? का होई गया? हम उनसे होई गए, मास्टर। हाँ। मास्टर होई गए। हाँ। सही हो? तब और का? अब अहे मने पता का आई था तुरंत है। हमार रिजल्ट आई गए। सही में? 1,20,000 सैलरी महीना का है। मने तोहे सही गलत लागत है? नहीं, हाँ। भरोसा नहीं होत रहा, यही पूछी थे। जाओ ना बताइ दिहो। क्या, का बताई? अरे नहीं जाए रहा, अभी हवा देख है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तो बड़ा सरियारी खाओ। तब का जाओ नहीं करो, का बकचोदी करे हो? अब तोहरे सबसे गरीब से हमरे ना बोलब, कहो भैया। अब गरीब ये सारे गरीब होइगे ना हमरे सबके नजर। गरीब का मुहारब नहीं खड़ा हो जाता है, तुरंत मुँह में मूत मार। बस, चलो। हाँ, चाहे जाए होता। हाँ। चलो अपने घरे बैठा जाए। बस, बस। सीना तान के। हाँ। बहिनी। का पप्पा? बियाह एकदम नजदीक आइ गए। अब वो तो आई गवा है। अच्छा, वो गहनवा के फोटोया भेजी ना? हाँ, भेजे रहे, कुल नीक बाटे, लेकिन पप्पा एक बात है, पूरा हमें सोफा सेट चाहिए, हम बताइ देत हई। का तो हम बनावे का तो हियाँ का करत हो? ठीक है भैया, हियाँ का करत हो बैठा? अरे, ऐसे बातचीत करा जा रहा है बियाहवा गौनो बारे में, यहाँ अच्छा। का? अरे, कुछ जान पायो है? का? अरे, जेका भेजे रहे हैं जो लड़कवा। कौन लड़कवा? अरे, वही बिगड़ुआ तोहरे सब जौने बेइज्जत कइ दियो रहा। हाँ, तो का भाई? ऐसा ही तू मास्टर होइ गए। मास्टर? मास्टर? तब और का? सरकारी मास्टर? और का, 1 लाख रुपया सैलरी होइ गया ओकर। 1 लाख रुपया बाप। तोहरे का इतना बढ़िया लड़का दिहन रहा, लेकिन तोहरे सब ओका बेइज्जत कइ दिहो। अब होई गए होई भैया, का करिए, हमरे बिटिया नाहीं पसंद रहा। अब वो तो भैया तोहार मर्जी है, इनकी मर्जी है, वो हम का कह सकी, ऐसे जात रहन तो मिल गए तो हमके बताए दी तुहें। चलो ठीक है, अच्छा तब। ठीक है, हम जाई तो तू देखो अपन। हे बप्पा, हम ना जनतन कुछ, हम वहीं से शादी करे के बाटे। अरे कवन मेर शादी हो जाई जब ना ओका है। उल्टा सीधा कहने काव काव बोल के आई रहा। हम ना जनते, चाहे जाओ गोड़ पकड़ के माफी मांगो ओसे, लेकिन हम वहीं शादी करे के अरे बाटे। कवन मुँह लइका जाए ओकरे लगे माफी मांगे? ना, ओसे जे है, उनसे वो 70,000 रुपया कमाते, 1 लाख, 1.5 लाख कमाते, जानो, हम ऐसे शादी करबे। देखो, किस्मत ना केहू केहू खोई जाई। हम मरी जा पप्पा, लेकिन हम शादी ना करब, हम वही से करबे, बताए देत बाटी। नहीं, ऐसा ही कैसे, अब का बताई, समझ में नहीं पप्पा, हम वही करे, हम ना जनते, जाओ वही बात करो, हम ना करब, हम शादी तोड़ देबी वाला। अच्छा चलो ठीक है, जाई थे देखी तो बातचीत कर लेब, अगर होई गए तो ठीक है। हाँ, जाके बात करो ही लागे। ठीक है, चलो अच्छा घरे। अरे भैया, माफ बाबू। भड़ुआ साले, ऐसे चला जाओ चुपचाप। तोहरे सबके मुँह ना देखा चाहित है बस। अरे भैया, हमार बिटिया ना वही दिन जवन हमें बेइज्जत किहो, वो हम भुलाब नहीं मरे दिन तक। बहुत गलती होइ गई हाँ। बाबू, जिंदगी में दोबारा ना होई। तुहें हमरे घरे बुलावा के हो? मास्टर होइ गयो भैया। ए, हाँ, तो गरीब। मास्टर काहे ना हो जाए? का करत हो? झाटू खा रहा था तू? कुछ ना भैया, ये भैया सा ना माफी। देखो भाई। अरे मारे गिर जाइए भैया, ये कौन बात हुआ? गरीब का देख के आँख फुटत है हमार, चलो निकलो। तब चलो, हटो। जा गरीब, भैया, ऐसा जा ना गरीब। करो बाबू। ए गरीब। मर जा भैया, रहा जोर ना जैसे करो। बात का भवा? बात यह है बबरी हाँ। कि ये सुन पाइन कहूँ हाँ। कि हम मास्टर होइ गए। हाँ। तब आए है गोड़ पकड़ रोवत है कि हमरे बिटिया शादी कर ली। ऐसे कैसे नहीं हो? भैया, हाँ। ना सुने। वही दिन वाला भूल गए साले, काला पीला कुल का का कह रहा? ए गोबरे, अरे हमार बिटिया ना अब हम बियाह वही लड़की से करब, जवन मोबाइलिया में नाचत ही, वही लड़की से बियाह करा जाई हमरे। बिल्कुल हे भैया। बिल्कुल रंडी हुए थे। भला रंडी रे, हमें वही चाहिए। भैया यार, बकचोदी वाली बात ना करो। तो फाजिल बात ना बोलो, हम जो नाची वही करब मोबाइल में। हे भैया, माफ कर दो। ना हो पाई। जैसे है भाई, मानी तो तू ज्यादा पढ़ा लिखा हो, लेकिन हमार बिटिया पढ़े लिखे। चुप यार, ना मार बैठे बाबा गरीब साले, लड़पक्कर। का कहे मतलब है तोहार? जैसे हमारी बात है कि बस अब मिली है ना लड़की, बहुत ठीक ठाक रही। हम हेर लेब गोबरे, हमें ना पनियाओ। कोले ऐसे ते काम बस रहा थी। क्या रहा? दूसर मेर रहा थी। कवन में? दूसर कौन में? अरे पतुआ तो थी ना हमारा जेका कहा जात है। और ये बहुत संस्कारी लड़की ही। कौन हो करे मोहर मारा है कि संस्कारी ही वो? हम जान गए ना, वो सब सिस्टम हो देख का है। हाँ। ना, वो सिस्टम बड़ा बड़ा हुआ था। बस रहा थी तब। अब काव कही गोबरे? तू छोट भाई हो, दूसर को तो मुँह मूत मारी। सही है बतिया। हाँ। मानो तू अकेलियो बढ़िया सुखे में रहबो और हाँ। संस्कारी ही। हे भैया, मान जा बाबू। फिरी नाई करब गोबरे, करबो करब। ना, तब तो दहेज दे पड़ी। हम दे दे भैया। बेच के हम अपन खेत बेच के दे दे भैया। हाँ। हाँ, तो ठीक है, का हमारा लेकिन कह दो। हमें ओकरी की गड़िया चाहे जो ना ही नौकी हो। कवन? हैरान रहबो भैया, झाड़ तुल का। अब उज्जर ले लिया साले, हैरान कैसे रहा? हाँ, तब ठीक है। हाँ, उज्जर गाड़ी दे, ले भाई। कौन गाड़ी? चाहे जौन गाड़ी रहा, उज्जर रहा है, नहीं हो? हाँ। चार पहिया की मोटरसाइकिल? स्कॉर्पियो। चार पहिया रहा है और पीछे एक ठो और टांगा रहा है। अच्छा, पाँच पहिया। हाँ। स्कॉर्पियो। कह दिया भैया, हम जौन सदिया हम तय करे रहे, हाँ। वो 20 तारीख के रहा, 20 मई के। हाँ। तो वही हम कैंसिल करके तू वही पहिया लेके चला आयो बारात। हाँ, बारात लेके चला आयो। बस, फिर गाड़ी निकलवाए रहे हो और चाहे पैसा दे दियो गाड़ी के हमें। नहीं, हमरे निकाल लो अपने हिसाब से। वैसे हमरे वही गाड़ी में आ जाए ना, तो दुल्हा बन के बैठा हो। कुल कह दिया पूरा बरतिहन का है, खर्चा पानी दिया, भाल मर मिठाई, खाना पानी, बहुत वीआईपी व्यवस्था करे रहे हो। भैया, तू नाव ना पाइबो, चाहे हमार टूक टूक बिक जाए। हाँ ना, हाँ। पहले के बात अब ना है भैया, जानते हो कितना बड़ा बड़ा मनई से पहचान होइ गए। एक बात तो बतइबे नहीं कौन गोबरे। कौन? यहाँ तय करे जात है, वहाँ पे दीवाना होए, बिना पास कर दिया तो अब की मोहरा बेइज्जत हो तो गोली चली ठाए ठाए। अब के कौन हाँ। हे भैया, बिटियावा हमार कहिसी कि हम हमें पसंद रहे, लेकिन हमार दिमागिया हट गए, बस हम ऐसे उल्टा सीधा बोल दिया। अच्छा, कहिसी बात बिटियावा? हाँ। बात तब तो फिट है। हाँ। हाँ, अब कौन टेंशन है? चलो फिट है मामला, हमार भाई कह दी तब फिट है। ठीक है भैया। हाँ, तब जाओ। 20 के हमरे आई। हाँ, 20 के बारात लेके बस। धूमधाम से आयो। हाँ। अरे हाँ, सौकरे दिन करन पहुँचा रहा भाई, जाओ तुम। ठीक है। हाँ, गोड़ पकड़ो, हमरे जहाँ हाथ मिलाओ, औकात होइगा तो हाँ। गरीब साले। हाँ भैया, जाने जाओ। हम जाई तो गदहा बुक करा के आई थे एक ठो। यही का फोन करत बाटे? हेलो। हाँ बाबू। का बाबू? बाबू तोहार होई, हम इज्जत से नहीं बोल सकते हो? अरे जाने मन, का गुस्सान हो तू? जाने मन नाहीं, हमार एक बात सुन लियो तू कान खोल के, आज के बाद हमरे लगे फोन ना करेउ। मने हो देखो ही 20 मईवा के शादी, हम फोन ना करब तब मने का करब शादी, दादा? क्या शादी? वही दिना हम देखे रहे तोहरे पीछे अब जीत बरन, हम तुसे शादी नाहीं करब। अरे कवन सार हरामी कुत्ता कह दीस कि हमरे पीछे अब जीत बरन हराम अरे वो काम करी था। हम अपने अखिया से देखे हैं, ठीक है, मत सिखाओ ना। ये अहमियत नाहीं होत है, इसे गुड्डा गुड़िया खेल ना हुए कि तू शादी कैंसिल कर दे। वो कारण बाँट चुके हैं 20 मई का है। बाँटे हो चाहे ना बाँटे हो, हम शादी नाहीं करब तुमसे। ना तू रुको, हम तोरे घरे आए कहीं लागे, रुको। हमरे घरे आओ चाहे जहाँ आओ। बाबू, तू हमें बहुत नीक लागत हो। हाँ। हाँ। अब वही दिन के बात हमें नाहीं भुलात है। अरे, वही दिन हम झूठे तुम्हें करिया कह दे रहे, तू तो इतना गोरहर बाटे हो। हाँ, गोरहन नहीं, सांवर हन, सांवर। हाँ, सांवर। हाँ, असल बात पढ़े लिखे में हम बहुत व्यस्त रह रहे हैं। हाँ। यही लिए सांवर हो गया। का बीचे पैंच पेल देती सारे? बतवा, बतवा। हाँ, वो थोपी मार गोबरे आँख निकाली है हरामी साले। अच्छा। बंडू उडू सारी ही वरिया ज्यादा था कब बनाए थे। जैसे ही कहना, हाँ, का? जब हमरे दोनों जने सथवा रहा जाई, हाँ, हाँ। तब दोनों जने एक्के मेर हो जाबा। हाँ, उस घाम में जाही कि नहीं? हाँ, घरे में रहा जाई दिनों रात। अच्छा, वो कुल छोड़ो, का? बताई ना, हमें हरवा लेके अइबो कि नहीं? अरे, तुहे हार नाई, सोनवा में हम मून देबै। हाँ, 1,20,000 सैलरी रही हमार। हम इहो चाही, कंगनो चाही सोने के। अरे, कंगन लइ देबै, गोड़े के लइ देबै, भैया। टिकुली के लइ देबै, कुल के हम सिस्टम लइ देबै भाई। अच्छा, वो खटका ना करो। वो है कुल बतवाबो, इसे कुछ बिजनेस के बात जवन बताओ ना। तितली बनवा देब कि दुनिया देखी। हम सुनी, हम ना जान पाई। ए, ये क्या हुआ? हे का? पता ना। तू चुप रहा पहले। ये फोन मिलाए के का बात थी? काती के होली हम सदिये न करत तुमसे। नहीं करबा। नहीं के हुआ? ये का बात हो? मने उ दिन भूल गए, वो इतना जब आए रहन वैसे घर में है, कुछ भुलाई गए। तमीज से बात क्यों तू? तमीज से बात करी। घर में का है? छुरा में का जनता है ना ही। अरे, का साले ना जाने। कारण सब छपा है, 20 तारीख के शादी है हमार। कहाँ 20 तारीख? से लइका है। कमन कारण? हमार शादी तो है 20 तारीख के। ऐसा ना हो पाई, हमरा तू हो के? हम पूरा बनाए हैं। ओ साले गरीब हो, गरीब। गरीब ना, 70,000 कमाई था, ठीक है, प्राइवेट। या 1,25,000। हाँ। 1,25,000। 1,25,000 रुपया से नहीं। अरे, तो सारे काला पीला का कोनो धोखा तुम्हारा। अब मैं पुलिस का फोन करब, गाड़ी में नन्ना खोस दी। का, कौन नौकरी? सरकारी नौकरी। सरकारी मास्टर है। होई है सरकारी परकारी, वो का हम ना जे तो शादी वो का होई। नहीं होई। जबरदस्ती तू हमसे शादी करबो? ए, अरे तो तू सरकारी दुल्हा पाई गए तो मैंने छोड़ देबो। ए बबरा, छोड़ दिया। फोन निकाल, फोन निकाल, हमें पर ना जे ज्यादा खाली पुलिस आवे। पढ़ा लिखा पुलिस बुलाओ चाहे जोन करो। हाँ। सदिया हम नहीं करब बस। अगर हुआ हिम्मत तो टच करो। भाई भड़ुआ साले ना। ए साले, ए बुढ़ऊ है हमार। हाँ भैया, हाँ शाबाश, शाबाश भैया। ए, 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 बिलाम दा, ए दा मत हो भैया, हाथ ना लगाए, साले, मत। भाभी हूँ हमार। मैं मोहम्मद मारा तोहरे। तो ये मेर नाई होत है। कौन में नाई होत है? उ कुल प्यार मोहब्बत भुलाई गए, वैसे पलाई सुन ले बात। प्यार मोहब्बत। शादी हमार होत है, बात जौन करे का हमसे करो। देखो कितना बतवानी नहीं, देखो या। वो का बोला देखाओ। वका कुल ना देखा भैया तू। वो एडिटिंग हुआ, नहीं पता है। हाँ। पढ़ा लिखा है साले, पढ़ा लिखा है भैया हमारा। इससे कम पढ़ा लिखा है? सरकारी नौकरी चक्कर में जौन बुढ़वा से शादी करत ही ना, अधेड़ उम्र से। मने साले हम वोट दिखाई दे तू है। कौन है वोट दिखाई? हम वोट दिखाते रे। कम से कम सार हम वोट, अरे छानी मुर्गी है, कौन जाती अरे तू रहाई दियो। हरामी साले, हम वोट दिखाई ओए वाली हाल होई, जौनी हम विधवा हो जाबो। हाँ, हो जाए। साले, ऐसी बात ना कर। जाओ मेरे घर से, जानो। ये हमें ना पलटत देखेन भाई कि सरकारी सुन लियो, इज्जत से हमारा तू चला जाओ ना, पर पुलिस वाले आई हैं खाली बात। हम तो सदिया होई चाहे पुलिस हो ए भाई, ए, सुनो, बुढ़ऊ सुनो एक बात। हाँ। बियाह शादी हटाओ। हाँ। हमें लड़की पसंद ही। हाँ। हमरे दोनों मिलक दिल मिला है। ये सारे परपत करे, हम चले थे घरे। हाँ, यही लागे और लइका, ए, ए, कहाँ साले? हम लइका जा पाए। है हिम्मत, है हिम्मत रोके? हो हिम्मत आओ रस्ते। ए, स्कॉर्पियो घरे आओ, भेजो, चलो भैया लेके। चलो। स्कॉर्पियो आओ, भेजो। आओ। चल रे, हमरे एफआईआर के, चल। ए, तू, सारे, तू हमरे घर जाके मारबो? सारे, साले, कौवा भरे का फूंक दे तो तू जाता ही। तू आठ खाली बस। गौवा वाले बल पर तू जइहा रात बिरात मिल के ना ठोक दे, चला जाबो साले। हाँ, जा ठोक दे। तू चल ले। अरे क्यों ना है हम?